वही दादा, हमरे तीनों पतोहियन के नैहरवा से खिचड़ी त्योहारी नाई आवत है। नंदन के दूनों नैहरवा से नाई आवत है, तो छोटकियो नैहरवा से नाई आवत है। अक्को मिलन का नाई आवे चाही, कौनो मिलन का तो नैहरे से आवे चाही। सबके सासिन खातिर हमरे पतोहिया नैहरवा से ई आहा, ऊ आहा। हम का कही हमरे पतोहिया नैहरवा से आहा त्योहारी। छोटके बेटवा परिया बियाह करेन तो ओकरे ससुरे से नाई कहत है, ला ले जाए त्योहारी दे आई कम से कम। अब बिटियावा के लिया लाई, दो चार दिन हमार बिटियावा रहा है, लेकिन ओकरो ससुररिया वाले नाई आवत है। अरे अम्मा, इसी ताको हो, देखो हमार भाईवा तिवहरिया लइके आई गा खिचड़िया, तो कहत रही ओकर भाईवा नाई आवत है। देखो हमार भाईवा तिवहरी लइके आई है। अरे हाँ रे दुल्हनिया, तोर भाईवा तो बड़ा ढेर तिवहरी लइके आई है, तोरे खातिर पूरा सिंगार के सामान, साड़ी वाड़ी कुल लइके आई है। आ हमरो समाज में इज्जतिया रख दीन के करे पतोहिया के नैहरवा से तिवहरिया आई है। अरे ई मियाँ काहे कहती हो अम्मा को हमार भाईवा तिवहरिया लइके नाई आई? हमरे चार बहिन हन तो कुल जगह जाई तब्बे तो आई पाई। अब इन तीन चार दिन खिचड़ी है, कहाँ कहीं की खिचड़ी आई है, तिवहरिया लइके नाई आवा। काहे ई मेर कहत ही? हाँ रे दुल्हनिया, सबके बुढ़िया हिन कहत हिन, हमरे पतोहिया नैहरवा से हई आ है, हऊ आ है, सबे बड़ाई करत है। वो बैठ के हमहू सोचत रहन कि हमरे पतोहियन के का बड़ाई करिन, उनका नैहरवा से तिवहरिया नहीं आवत है। और तोरे नैहरवा से तो सबसे ढेर सामान आई है। मैं नक्चरवा लाया, देखी साड़ी ओड़िया कैसन है, और मिठाइया उठाइया ला खाई, इतना जल्दी कहा तो भाईवा चला गए। अम्मा अक्सरुआ मनई है, घर से बाहर कुल वही देखे खाए, आवत तिवहरिया दे के चला गए, तो खेते रही, तब अगोरत रहा ना आए, तब ओका बेर होत रहा तो चला गए। ओकर ड्यूटियो करे खाए, सरकारी नौकरी हो ना जाए तो वैसे ओकर छूट जाई। अच्छा ठीक है, चला गए तो कौनो बात नहीं, अक्सरुआ मनई है, आ चला गए तो ओकर कौनो बात नहीं है, लेकिन जा लग रहा 2-4 रुपया हाथों में उनके धरे रहे कि ऐसा छुच्छे पठा दिए रहे। नहीं अम्मा, जा लग रहा तो 100 रुपया धरे रहे, उहे दे दिए रहे। ठीक करे बहिनी, दे के जब हमारी इज्जतिया बना दिए तब। अरे मिठाइया तो बड़ा बढ़िया मिठाई लेके आ रे, कुल मेर मिठाई मिक्स कर लेके आ। हाँ अम्मा, ई सड़िया हलो देख लो, देखो सड़िया नीक है कि नहीं है। हाई मेकअप के सामान हमार कुल दिए ही, हाई बरवा में की चाउर दिए ही। हाँ बहिनी ला देखी सड़िया रे, सड़िया तो बहुत नीक देखात है, डिब्बा उब्बा में है। और मिठाइया हले लाया भाई दे, पहुना पारी आई है तो पानी वानी दिया। और एक सुकुल मिली खाए लियो। सड़िया तो बड़ा नीक देखात है रे दुल्हनिया, कम से कम 1500-1600 के नीचे से तो साड़ी नाई हुई। हाय अम्मा, हमार अम्मा कहत रही कि सड़िया 1800 के हुए। पचन के लगा का करे जाई, ज्यादा ही छोटकी नैहरवा से तिवहारी आ कुल बुढ़िया देखावत ही। अब जाब तो अम्मा कहे कि तोरे नहीं का करे जाई दादा इनके लगा। छोटकी के नैहरे से आ कुल तिवहारी के सामान कुल बुढ़िया के ले जाके देखावत ही। अब हमहू जाई देखे, तो अब कहे तोरे नैहरवा से कुछ अइले नहीं है, कबो औते नहीं है, अब ते का करे काहे देखे। चली यहाँ से भाग चली, लेकिन तनी बस सुन ली, दोनों मिली का बतुआत ही। जैसे तोरे नैहर से कुल त्योहार आई गए, ऐसे मैं दोनों पतोहिया नैहरवा से आ जाब, तो कितना हमरे खुशी लागल। अरे अम्मा, बड़की दीदी नैहरवा से, मझिलकी दीदी नैहरवा से त्योहरिया नाई आवत है। का बताई रे दुल्हनिया, जब से उन्हें दोनों मिली आहिन, दोनों मिली नैहरवा से एक्को नाई त्योहारी नाई आ। उन्हन के महतारी बाप केतके हुए कि नाई कहा था ना, ये अपने बिटियन के कम से कम त्योहारो दिन तो त्योहरिया दे आई। अम्मा मन पचन के नैहरवा कुछ होबे नहीं करी तो का त्योहारी लेके आई है दे। छोटकी सही कहा थी, हमार महतारी बाप ही मेर अगर ना होते तो आज हम मई मेर कहत, हमरे नैहरे इतना धन है लेकिन त्योहारी लेके नाई आवत है हमार भाई, तो कही लियो भाई तुरंत का समय है कहे। सही कहते रे दुल्हनिया, उन्हन के नैहरवा से कब्बो नहीं आवत है, नाई कहा है कि कुछ नहीं तो ले जाए 2 सेर चौरे दे आई, आ 2 सेर चौरो लेके नहीं आवत है दिए। अरे कवन मेर के महतारी बाप है, ऐसे एकदम दलिद्दर है कुल की, नाई कहा लग जाए अपने बिटिया लोग 2 सेर चौरे दे आई। हमार भाई ऐसा ना रहत तो काहे अनपचन के कहे के दाम रहत। आज जब हमार भाई त्योहरिया लेके आवत तो अनपचन ऐसे कह पउथिन, जब वो परदेस है नाई आवत है तो हम का करी, लेकिन अनपचन के ऐसे ताना मारे चाही। काहे नहीं पूछे ली अम्मा कि तोहरे के नैहरवा से त्योहरिया काहे नहीं आवत है? इतना नाई पूछी रहन दुल्हनिया, जब त्योहार परला तब पूछी रहन दुल्हनिया तोरन के नैहरवा से त्योहरिया नाई आई, तो दोनों मिले कहिए नाई जाने सन त्योहारी आई कि नाई आई। और जैसा कुल अंगन मंगन रहे वैसा हमरे घर में लायक कई दिहिन। गरीब इतना रहे तो कैसा देख के कइ लिए रही अम्मा तू बियाहवा? जब हमार दोनों बेटउए जिदियान रहे कि करब तो वही दोनों मिलन से बियाह करब, तब का करी, मजबूरी बस करही परी, नहीं तो आज हमरे दोनों बेटउअन के ससुराल से त्योहारी नाई आवत। अंगन मंगन रहे कुल कई दिन जिम्मेदार पाए, आज तोरे घर जब जिम्मेदार होते हैं घरो, तो आज हमरे बेटउअन के ससुराल से त्योहारी आवत, आ दोनों के ससुराल से त्योहारी आवते नाई है। दोनों जनी केतना इंसल्ट करे थिन, आ दोनों जनी बतुआथिन खूब। जेकरे नैहरे से त्योहारी नाई आवे, तेकर ऐसे बुराई करे चाही। ई नाई कहाथिन, हौसला नाई देथिन कि अपने घरे का करो, खाओ, अच्छा से रहो, और त्योहारी आए कहूँ, त्योहरिया हुआ धरा रही। लेकिन इन पसंद तो और आशा देख के कहा और इन पसंद बुराई करे थिन। ए लिए तुहन के कहे के समय है, तब तोहरे कहा थी। नाई आवत है त्योहारी तो का भाई अम्मा, रहा जो दोनों जनी जैसे घर में हिन तैसे घर में दोनों जनी के परी रहा दियो। दुल्हनिया ते सो खिचड़िया नैहरवा ना जावे, तोर भाईवा कहवे के गए है कि चली आओ खिचड़िया। अरे अम्मा, भैया कही के गए है कि खिचड़िया एक दिन बची तो बहिनी चली आयो, और ले चलो हम्मा छोड़ी आयो तब। तब दुल्हनिया तोरे खातिर तो साड़ी वाड़ी लेके आवे के पड़ी है जब ते नैहरे जावे तब। आ तीने चार दिन बचा है, कैसे ब्लाउज व्लाउज सिएबे? रहा दियो अम्मा, साड़ी का करब हो, साड़ी हमरे बहुत है, साड़ी हमें नाई चाही। अरे मैया, अरे मैया, बड़की अम्मा के नैहरा से उनके भैया आए हैं त्योहारी लइके। चलो देखो तो, गढ़ुआत आवत है, इतना ढेर सामान लइके आवत है। का कहे कल्लू बाबू, हमार बिरना आइ गए, हमार बिरना हम्मा त्योहरिया लइके आइ गए दिए। ये सास पतोह बतुआत रही कि के नैहरा से त्योहरिया नहीं आवत है। हमरे तो यकीन नहीं पड़त है कि हमार बिरना आइ गए। सही कल्लू का तो हमार बिरना आइ गए। बड़की अम्मा, जब यकीन तुहा नाई पड़त है तो चलो बाहरवा देख लेव, देखो तोहार भैया कितना कुल सामान लइके आए हैं और पूरा गढ़ुआत आवत है। का कहे रे कलुआ, ते सपना उपना तो ना देखा थे, चाहे जेका बना देवे कि बड़की अम्मा तोर भैया आए हैं, पता नहीं कि हुआ काते ते भैया आए हैं तोर। अरे मैया, तुम्हें विश्वास नहीं पड़ता तो चलो तो बाहरवा देख लियो, देखो हम नहीं चाहिए था मामा, मामा आए हैं। मंगनवा कब्बो त्योहारी लइके आवते नहीं रहा रे, तो कैसे वो त्योहारी लइके आज अपने बहिनी के देख खातिर। हे अम्मा, अब ऐसे ज्यादा तू कुछ बोले ना, हम कब से सुनी थन तोहरे हमार बुराई करे थे। हमार भैया आई गए तो तू मंगनवा कहा थी, हमार भैया अंगन मंगन हुए, जब परदेस रहत है, नाई त्योहारी लइके हदमा पावत है, तो तू ऐसा ताना मारे चाही। देखो हमार भैया आई गए, तोहरे हमार बुराई करे, देखो हमार बिरना आए पहुँच गए। पहली बार जब हमार बिरना आया है, तो तुम्हें और हौसला हुआ चाहे या तुम्हें शोक समाज चाहे। हमार वो अंगन मंगन हुए, हमार बिरना हुआ, हम जाए देखी थन। चल कलुआ देख बाहरवा बोला के लइका आ घरम तो। ठीक है बड़की अम्मा, हम जाए थन, मामा बोला के लइका आई थन। हमार बहिनिया हम्मा अगोरत रही का कि हमार भैया आवत हैं, और हमार बहिनिया तो हम्मा रहिया मिल गई, एकरे घरम हलही नहीं पड़ा। अरे हमार बिरना तो आई है, तुम्हारे हम रहिए ताकत रहन कि हमार बिरना कब आई है, और तनी भर हमरे दुआरिया पाई जाते तो बढ़िया रहा। आओ हमार बाबू, आओ बैठो, इतना सामान लइके आओ तो मुड़िया धरे हो गढ़ुआता हो। ए छोटकी, तो तोरे नैहरवा से वो भर लइके आई गई रे, तोरे नैहरवा से तो ऊपर होई गया। देखा से एकर भाईवा कितना कुछ सामानवा लइके आया है, तो हमार नजरिया नहीं काम करत है। अरे अम्मा, हाँ तो ठीक कहा थी, हमहू तो देखी थन, जैसे हमार नजरिया नाच गवा, और इतना सामान ही कहाँ थई के लइके आया है? ए हमार बिरना, तू गढ़ुआत हो, काहे इतना कुल लइके मुड़िया पे लाद के आया हो? लाओ हम बोझवा तोहार उतार देई। हाँ हमार बहिनी, हले बोझवा उतारो, गढ़ुआत तो आयन, इतना दिन पे आयन तो कहन अपने बहिनिया खातिन इतनो सामान ना लइके जाई हम। अरे हमारे बिरना हो, इतना सलिया के बाद आयो हो, अरे हमारे बिरना हो। ना रो बहिनी हमार, ना रो, नाई हम छुट्टिया पावत रहेन तब नाई हम आवत रहेन, जब छुट्टिया पाएन तब हम आएन हमार बहिनी, अब छुट्टिया पाइब तब हम तोहरे किहाँ आइब। काहे रोवत ही? कौनो तुहें दुख परा है? कौनो दुख परा हो तो हमें तो बताउतिउ, पैसा घटा हुआ तब हमें बताओ, हम तोहरे खातिर हाजिर करबाए। नहीं हमार भैया, हम्मा कुछ नहीं चाहे हो, तुहें देख के हमरे अखिया में ऐसे आंसू आई गए कि हमार बिरना इतना दिन के बाद हमसे भेंट भा है। अरे हमारे बिरना हो, अरे हमारे बिरना हो। ना रो हमार बहिनी, नहीं तो अब हमहू रोवे लागब, अब ऐसे ज्यादा ना रो, अब होई गया, रहा दे। चलो भैया बैठो, अब पानी वानी लाई, अब पानी वानी पियो। नहीं बहिनी, पहले हई सामानवा उठा के धई दे, अपने बुढ़िया के देखा दे कुल सामानवा। देखो अम्मा, हमार भैया ये सामानवा कुल लइके आ। ऐसे कहा बे बउरहिया नहीं के, वही में तोरे बुढ़ियो के सामानवा है, वही में तोरे मझिलकी देवरनियो के है, अम्मा सबके हिस्सा लगा के दिए, वही में सबके बांट बांट दे दे। और हम बताई थन सबके दे दे उठा उठा। छोटकी, ते हई ले जा, अपन उठाए कुल अपने घर में धर। ठीक है अम्मा, हम अपन सामानवा ले जाई था उठाए। अरे बाबू, आओ खटियावा पर जाओ हो, काहे वहीं खड़ा हो? हाँ भैया, खटियावा पर जाओ, चलो हम पनिया लेके तोरे खातिर आई थन। हाँ बहिनी, और सामानवा अपने बुढ़िया के दे दे, अपने मझिलकी देवरनिया के दे दे, और हम बाट बताई थन, बाट बाट दे दे। अरे भैया, ई तीन साड़ी का करे के लइके आया हो? और इतना कुल सैंडल लइके आया हो, और का करे कितना सैंडल ले आयो? हमरे सैंडल रहा। अरे, अरे बहिनी, आवत रहेन बम्बई से, तब सस्ता रहा, तब कहेला अपने बहिनियन खातिर ले ली। ऐसे एक डिब्बा लाहन, तब तोरे भौजिन के दिया हन। हई ललका सड़िया, आ हई बिसात खनवा के सामानवा तोर होए, आ हई एक ठो ललका तोरे मझिलकी के होए, आ हई नीलहवा तोरे बुढ़िया के होए, और एक एक ठो बिसात खनवा, एक एक ठो सड़िया मिला के एक एक ठो सैंडलिया दई दे। हेलो बूढ़ा, सड़िया, बिसात खनवा के सामानवा ले ले, सैंडलिया जब खोलब तब तुहा सैंडलिया दे देबे। अरे बाबू, ई कुल हमन खातिर कौन जरूरी है रे? कहूँ हमन के साड़ी ओड़ी नहीं रहा, ई बिसात खाना सामान हम मेकअप करते नहीं, हम तो का करब मेकअप के सामान? अरे अम्मा, जब सबके खातिर लावत रहेन, इतना दिन पे यहाँ हन, तो कहेला तोहरो खातिर ले ली। ई सामानवा अपने मझिलकी देवरनिया के दे दिए, तोर मझिलकी देवरनिया देखात नाई ही। अरे भैया, वो घर में वही कहूँ होई हो, वो नैहरों से त्योहारी नहीं आया तो वो उदास वैसा बैठी ही, कहूँ घर में होई सूती उती होई। ठीक है, तो ले जा घर में भूख दे दिए, उहो ले लिए, हमहू तो आखिर में भाई होई लेके आहन। ठीक है, हम ओका घर में ले जाके दे दे। ई दूनो तोर हुए। कथिया अभी नइबे नहीं करा, हमार अम्मा हमें ढुढ़िया और तिलक ढुढ़िया बांध के हमें तो दे दिही, तो मांगे रहे ना तो देई काहे नहीं। हेलो बूढ़ा, ढुढ़ियो खाई लियो हो, देखो हमार अम्मा हमें ढुढ़ी बांध के दिए भूजा के। अरे एका कुल के कौन जरूरत है, एका कुल का करे मांगे रहे? ठीक है बहिनी, तब हम चलित है, हमहू के लेट होत है, हमहू चली घरे। ठीक है भैया बाबू लोग, हमरे वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग।